ए भगवान, बड़ी गर्मी पड़त बाटे, जवन हउवे भगवान के आँखी में पनिये नाई है। चारों ओरी एतना बरसत हन, लेकिन ये नाई बरसत हन। अए बरस देतेन रच के, जवन हउवे मनई ठंडाए जातेन, कीरा गोजर ठंडाए जातेन। बतावा, बिजली में बिचारन होइहीं। आजकल जेके काट लेही तो ओकरे लहरौ नहीं आए। इतनी गर्मी पड़त है, का बताई भगवान। चली देखी, अमवा हमार फरा बहुत रहा, तोड़ी लियाई, ना दे सिरका में। 5 लीटर सिरका लइके धरे है, अबे तक सिरका हमार बना नाई। देखी बचा होए तोड़ के लियाई, नाई दे। ओमन हमार बहुत बड़ा बड़ा आम फरा बाटे। देखी, अरे राम हो, अरे राम रे, बतावा, बरस देतेन, कुल माटी बैठ जात ही, नहीं तब केतना मशीनी के पानी बोरवाई। हमरे कहत रहन कि मशीनिया के पनिया बोर दे, कुल मटिया बैठ जात। ए भगवान, बरस देता सही रहत, कुल माटी त कम से कम बैठ जात जवन हउवे। देखी अमवा हमार, अरे राम रे, अए बतावा, एतना आम फरा रहा, केकरे आँखी में धसा रहा, कुल आम तोड़ी ले गयन, एक भी आम नाई बचा बाटे। नीचे से लइके ऊपर तक ई आम फरा रहा। अब बतावा, एक भी आम नाई बचा बाटे। केकरे आँखी में गड़ा रहा, कुल तोड़ी लेके जात गयन जवन हउवे, एक्कौ आम नाई बाटे। ए फलाने बहू से कहे रहे कि हीं रहत हू, आम हमार रखाऊ, कहाँ बहिनी देखाई, केहू देखाए त बताई तोड़त ताड़त, लेकिन बताई नाई, हमें लागत ओनही खात बा, कुल आम तोड़ी ले गई। बतावा, पेड़े में एक्कौ आम नाई बचा बा, एस तोड़ के खाई ले गई, पतिया खाई ले गई होते। पाती छोड़ दी नहीं, आम एक्कौ पेड़े में बटबे नहीं किया। इतना आम, इतना बड़ा बड़ा आम फरा रहा, हमके सिरका अचारे काम दई दे, खरीदे के ना पड़े। इहे है, जेकरे दुआरे मोहरे केहू न रहे त कुछ बचे ना, कुल तोड़ तोड़ खाई ले जइहीं सभी। चली पूछी त बताई हम जवन हउवे। का अम्मा? का बहिनी? कहे रहे कि यहीं दुआरे मोहरे बैठी रहे तू, हमारे आम देखत रहो, लेकिन तू आम हमार मारो कुल ओरवाई दू। अरे हम चली गए रहे नैहरे घर। नैहरे चली गए रहू त का तहार पतोहियो ना रही, देख नहीं पावत रही? हमार पतोहिया घर से बाहर ना जाती, कैसे देखी हम? इंद्र के पड़ी भाई, यहीं घरे से बाहरे ना आवतीन। बतावा, इतना आम फरा रहा, कहे रहे कि तोड़ब आधा दई देबै। हे बहिनी, तोहार पेड़ रुख रहा, तोहार जमीन रहा, अपन आँख रखावे के चाहे ना। तीन आई, दुआरे मोहारे तोहरे आम रहा। अरे हम तोहरे जे तोड़े होए देखे होबू कम से कम ना। जा हम कहा थे हम नैहरे चली गए, हम रहबे नहीं की है। त अपने घरा पूछा ना के तोड़े समवा। अब कैसे पूछी? सब कैसे पूछबू का तोहरे घरे वाले तोड़े हैं? अब हमें कहा था हमारे घरे तोड़े ना। दुआरे मोहारे तोहरे बाटे, एक झउआ लड़कियां हैं, कुल आम तोड़वा लेत गऊ, अबे कहा था हम नैहरे गए रहे। तू तो जबरदस्ती बतलाया। का जबरदस्ती बतियाते हैं? तोहर आम का करे, हमार लड़के तोर हमारे नहीं, हम तोड़ के धइले है ना। मैं खुद 5 बीघा जमीन बाटे, ये लगाए है पेड़ बड़ा बड़ा भवा। अबे दुइये चार दिन हमें गए ना आई भाई, इतना आम ऊपर से नीचे तक कुल फरा रहा। मारन तोहरे घर के लड़किया कुछ सत्यानाश कर अच्छा, जा भैया, तू हमारे घर के हरदम जी कहाँ करे, जानू ना? काहे कहा के, बाऊ तू ये था, काहे के जाबे? तोहार हम ठीका थोड़ा लेहे है। ना ठीका लेहो तो अपने घर के लड़कियन के समझाई दू, आज के बाद हमरे पेड़े तर जी नहीं आई, नहीं तो वहीं हम सटक दे रही। हमार छोट छोट लड़कियन आई हैं, कहीं कौन देखू है? कैसे ना आई हैं? बाटेन तो हम परदेस बाटेन। नात न तेरे को तोहरे ना आई हैं। परदेस बाटेन। तोहरे घर के मेहरारू खुदे हाथ लपकी हैं। देख के रहू। बिना देखे कैसे मुहारे पैसे आम हमार तोहरे तोड़ ले जइही। अरे हम केहू का जिम्मेदार है, ये रखाव दे। कहाँ है ताहे पतोहियन? हम पूछब जा देखा ना, घर में जा पूछ ले। अरे क्या हुआ हो? के है? अरे बहिनी, तू सभी दुआरे हमारे आम तोड़ तोड़ कुल खाई ले जात गऊ, आई बहरवा आवा, कुल आम तोड़ तोड़ खाई ले जात गऊ जवन हउवे। सब सोवत हैं, जा बस बाद में आऊ। बाद में नहीं आई, कैसे हई सब जनी बाहर निकल आई, हमारे जने से का घवाई। अरे निसरा जा, जा रच के तो बताई तो है सभी के। ए हो, ए बहिनी। का? तू हमरे घर में कैसे लिया चली आओ? काहे ना लिया चली आई? हम तोरे घर में ना आई तो लिया आए हैं, हमार बुढ़ौती आई गे। अब तोहार बुढ़ौती आई बा, तोहार चोरी होता, जब चोरी भवा होता, तुहूँ कलकलात के जातू दूसरे घरे में। कलकलात हमरे बिटिया पर दऊ लगे जिनावा खड़ा। काहे नहीं आई? काहे अबू? हमार जितना आम फरा रहा, लिया के दे। का हम चोटिन देखा से का तो हम? चोटिन तू हबे क्यों? हई है। इतना पर्वत आम फरा रहा, खाई खाई मारू, तू सब चुके नहीं आवत गऊ। अच्छा, बेगा देखे के कहा जिन करा। कहाँ जाई सिरका अचार बनवे बिना? हम कहीं कहाँ जाबू है? तोहरे दुआरे मोहरे रहा, क्या तोड़े से आम? हम तोसे पूछत है। केहू ठेकेदार है क्या? ठेकेदार नाहीं हो, हम तोसे कहे रहे, अम्मा, अगर देखो बाई चांस तू कहूँ रान पड़ोस तोड़त हैं, हमके जे तोड़े हमें बताऊ। और रान पड़ोस नाहीं तोड़न, अगर तोहरे दुआरे बाटे, तोहार हक बनत है कि केहू तोड़त देखे में बताई। देखब तब ना, का हम दिन में बैठ के रखाऊ, हमारे घाम नाहीं लागा। ऐसे कहा ना, हम खाई के हजम कइ लेइगे, ऐसे कहा ना। काहे झूठ बोली है? काहे ना बोलबू? खाई ले गऊ तो बोली कहाँ से आए, कहाँ ढकरबू? अरे तो ढकर देबू तो पता चल जाए। जा, जौन करे को कइ लेबू। हाँ, जवन करे को कइ लेबै, हम चेक करब तोहरे घरे में। हमारे गाँव का चेक कर? पाँचों घरे में चेक करब हम। कुल ताला बंद कर गई नइहरे, का? हाँ, चोरी कइ के नइहरे गई, झूठ बोलत हो। दो ठे परदेस गई ना, दो ठे नइहरे गई। चोराए नहीं तो निकलत काहे नहीं निकले घर में से? नहीं देखा तो घर में कुल केवाड़ी बंद है। केवाड़ी बंद बाटे। ओमा ताला बंद बा, वो ताला बंद बा, केका रखबू? आज के बाद ना हमरे खेते कियारी आऊ जिन, बताई देत है, जहाँ आऊ तब तोहई हम बताई बघवाई। बड़ा ताव देत है, आऊ ताव देवई है। भगवान के कहत रहे, हमें लागत अब बरसबो करी। चली सब्जी उब्जी तोड़ी ले, जवन हउआ न बरसे लगी, के जाए पानी में छपर छपर करे। आज बरसिहै का बिट्टी? आई जो कपड़ा उपड़ा उतार ले जाई खेतवा में, कुछ सब्जी तोड़े आई हम। अच्छा ठीक बा, सब्जी तोड़ के लेके आवत है, आओ। चली तोड़ी ले सब्जी उब्जी, जवन हो भगवान बरसे लगी तो कुछ तोड़ू न पाई जवन हो गई। देखी नेनुआ में फरा बा, हमें कहते आऊ जिन हमरे खेते में, हम नेनुआ देख लेई है, होए तो तोड़ लेबई है, पैर जाए तब खोजे, नहीं तो बहन देख लेती है। आए वो हमरे खेतवा में के गावा बा? अरे हमरे सब्जिया में का करत हइन जवन हउए? अरे राम रे राम। का बहिनी? का? अब तो तू बड़ी नीक रहू, चोट्टी नाई रहू, तब से काहे के उलियाई गऊ हमरे खेते में? ए, उलियाई के बैठित बाटी है, का? बैठी हऊ, केथा बिन बैठी हऊ हमरे नेनुआ खेते में? इहू में आऊ तोड़े चोरावे निकुरे। सोचे रहे होए दो चार ठे सब्जी। दो चार ठे सब्जी बिना लाज त आवत ना, आम तोड़ के खाई ले गऊ भाई सब्जी। तोहर बाप के बियाह है क्या, चली आवत हो कूदत कहीं? ये तो चिल्लात इतना आवत के सोचा करा, इतना हमारे आम बोरा भरे के आम खाई ले गऊ, हमें अबे चिल्लाब निहारत हऊ हमार तू। ऐसा तो आज कुछ चोरी हुई। अरे तू तो चोट्टी नाई रहू ने। ये तोहे घास लौकत बा का? अरे देखात बा घास, सेवाई आई बा का इतनी बड़ी बड़ी? जात अपने खेते में बैठ के सोहताए लगी है। सोहताई लगू। इही नेनुआ के पेड़वा तर सोहताई लगू ना। नेनुआ पेड़वा हवा कि दू ठे मस्का बा, वैसे अचरा दाबा बा, लेके चली जाबा। अरे बहिनी, यहाँ कहाँ बा देखत हऊ, कहाँ बा तो आज दू ठे मस्का? तोड़ त लाई गऊ, कहाँ से रहे? इतना पर्वत आम फरा रहा, कोपर चटाई चटाई चाट ले गऊ तू सास पतोह। अचार खटाई बने के अंदर गप कई ले गऊ, ढकरबो नाई केहू। तोहे मोहे के लागे पहले है? के लागे? नाई तू कुकुर हऊ, अब पोल खुलत बा, अब नेवर लागत, अब कलकलात का? हमरे, हम तार हम काके छोड़ जे खाए तो राम करे हैजा हो जाए। हैजा होए, घबरात कहाँ है? एक महीना बाद हैजा होए। एक महीना हम तो मनाई तो हमें जंतु नाई, अगर हमार तो हम तोहे प्रेम से कहे रहे कि अम्मा, तोहरे दुआरे मुहारे हमार पेड़ बा, देखू, जवन तोड़ब आधा तोहऊ दे देबै। और तू सास पतोह ऐसन की हो कि कहू अमवई नहीं छोड़ू। जब तोहे बताए दिया कि हम नैहरे गए रहे। अच्छा, मान लेत हई, मान लेत हई, हम नैहरे गए रहू। तोहर पतोहियन रही न, जानत रहिन कि आवत हिन पूजा, हमरे बूढ़ा से केतना पटत है। देहरवे के नाते तोहरे इतना इतना एकाक दौरी, एकाक टोकरी भर भर सब्जी देई लेके जा, कबो सब्जी खरीदू, हाँ? अब उ चीज भुला जाए अम्मा, अरे अब भुला जाए। हाँ, अब ना तोहरे अमवा मीनू, तोहरे एका मीनू हमार ना चली थे। ना तू खुरपी लिहू, ना तू झउआ लिहू, आए के हमरे नेनुआ खेते में बैठ गयू। अरे हम जाते हैं अंतई है। हरा होते तब भाई कोछियऊ तू। अरे बहिनी आए रहे दू ठे नेनुआ लेवई, मटकत कहीं के चल दे तू। ये जैसे ऐठत बाटू ना, ऐसे भगवान करे। हम जानत रहे तू हमरे खेते में हऊ। तबई हम आए हैं, हम जानत रहे। तू जनबई करबू, हाँ। हाँ, तो आज के बाद देखाऊ जिन हमरे खेते में। अरे तो फिर आओ, रास्ता बताओ बेचारा। रास्ता धई के आवा जा, ओके बिना हम नाई रोक लगावत है, लेकिन हमरे खेते में तोहर कदम धरब, तू सुआर कइ दे। बस हमरे खेते में पैर जिन रखे। चला ठीक बा, कई दूध, कई दूध। हाँ, तो उठा ही ऐसे ना, उठा हमरे खेते जा तू। अरे छुआ छावा जिन अब तू, अब बहुत छुआ, अब तोहार छुआ ना। भूत कह देत है ये। हाँ, तू जा ही ऐसे, अब तू हमरे खेते कियारी आऊ जिन कब हम। जा तू, हम हाँ, जा। अबे सोचत रहे, फलाने के पतोह, बूढ़ा मावा बड़ी नीक है। आज के बाद अपने पतोहिया खरक दू, हमरे खेते कियारी देखइहे जिन। बहुत सब्जी खाऊ, बिना मेहनत किए पावत रहो, टोकरा भर भर लेके जात रहो। आऊ जिन हमरे खेते में, बतावा जवन हो, इतना इनका मानत रहे, भर भर कुल हम देत रहे, खात। कहत रहिन, "लइ जाई, लइ जाई।" अब हमार इतना आम परबत फरा, हमरे आँखी से खून गिर जाता। इतना आम हमार फरा रहा, कुल अकेले हजम कइ ले गई ए सास पतोह। अब बतावा, उनके दुआरे मोहरे पे का दूसर के खाई आए अमवा हमार? खाइन त ए, खाबो किन ढकरबो नाहीं किन, उल्टा बेरी पूछत है त नैहरे गई रहे। अरे नैहरे ए गई रहिन त ओकर पतोहियन त रहिन, लेकिन कुल वैसे ही हैं। आज के बाद देखब त बेरही बताई। अब सब्जी काव तोड़ी, जाई त जीव त जार दीन, अब सब्जी काव तोड़ी। अब इतनी बेर चलत हई शहर से मंगाई लेब, का ले आइब अब जवन।